ज्यादा पगला न हो। अरे भैया रे, दौड़त जाओ। हमका लागत है हमरा चौधरी पगला गया है। अरे हमका मार देंगे। अरे गाँव वाले भैया रे, दौड़त जाओ। हे चौधरी, हे ला मछरिया खाबा, जो ले आई ढेर है, हमका उहे मछरिया ला खाई ले। अरे गाँव वाले दौड़त जा हो, या मछरिया लीन बाटइ। अरे आवत जा भैया, आवत जा। अरे सोना झब्बा झूलत है, नरियरवा पक्का बोलत है, मनवा ठाकुर बैठा बा, चौधरिया सार ऐठा बा। हट। बरसात के दिन आइ गए बाटे, ई लकड़ी छाहे रख देई, नहीं त भगवान कौनो भरोसा अहइ नाहीं कि कब बरस दें। अगर बरस दें त लकड़ी भीज जाए, अगर लकड़ी भीज जाए त हम खाना कैसे बनाउब? हाँ। अरे राम, अरे बाप रे बाप, हमसे त लकड़िए ना उठत है। अरे राम, अब का करी? हम तो उठाई नाहीं पावत ही। हमरे चौधरी नाहीं हैं कि उनसे रखवाई देइत। देखी आस पड़ोस के कौनो लड़के देखाएं, उन्हीं से रखवाई देई। लेकिन अबे हम तो नई नवेली ही, के चिन्हबो नाहीं करित, केका जाई बोलावइ हम। वह देखा, वह एक ही लड़के जात है, उही के बोलवाइ के रखवाई लेई। हाँ, हे भैया, हे। हाँ भौजी। हियाँ बताओ। आवत ही। का भौजी, केथवे ते बुलाऊ है? हे भैया, इहे हमार लकड़िया छाहे धरवाई देते, नहीं त बारिश के दिन चलता है, अगर भगवान बरस देंगे तो हमार लकड़ी भीज जाए। का भौजी, तू नाहकइ परेशान होत हऊ? तोका 6 महीने रहन का, ओकर बाद चौधरी खेदिन देइहैं। 6 महीना? कहो देवर बाबू, तू काउ कहे चाहता? हम समझे ना, साफ साफ बतावा। अरे भौजी, चौधरी के एक नियम है, जितना शादी बियाह कइके ले आवत है मेहरारू ना, 6 महीने से ज्यादा ना रखत हन। आ चार ठाए रहन है, चौधरी उनका सब भगाए देहन, पचू तू हो कि तोहार नंबर है। अच्छा, हम समझ गए भैया, तू काउ कहे चाहता है। जा तू अब। ठीक है भौजी, हम जाते हैं। हाँ जा। अब हम लकड़ी भियान रखब, पहिले चौधरी घामे रखब, तब जाई लकड़ी छाहे रखब। बतावा ला, चौधरी के इतनी बड़ी मजाल कि चार चार ठी बियाह कइके लइके आयन, और उधने के मार के भगाऊ देहन। ऊपर से हमसे एको आखर बतउबो नाय भएन। आ चौधरी जौने चक्कर में बाटेन कि एनहू से बियाह कइके लइके आई ही ना, एनहू के मार के भगाई देबे, तब हम ओधनन में के ना वही, इनकर चौधरियाना ना, इनके गाड़ी में डाल देब हम। हाँ। केस चौधरियाइन, केस तू बहरवा खटियो बिछाए के बैठी हू, और तोके कौनो काम धाम नाई है का? कहो चौधरी, पहले तू ई बतावा, गांव भर में घूम घूम चौधरियाने करबा, घरे गिरस्ते कौनो कामो धाम देखबा? काउ कहे? तोर इतनी बड़ी हिम्मत कि तैं हमका सहूर सिखवत है? हाँ? तैं हमका सहूर सिखउबे? तोहरी की नाय 20 जनी आइन, 20 जनी चली गइन। अब लागत है तोहरो पारी आइ गई जाए की। हे देखा, चार जने के मार के भगाए दे, देखा जिन सोचा हम भगाए देबा। शादी कइके लेके आए है, भगाए के नाई। अरे त का करबू? शादी कइके लइ आई, तू हमरे चुनिया चढ़बू? हाँ? तू हमरे चुनिया चढ़बू? रही बात भागई के, तू का, तोहार मछियो भागे। और एका तोहका पता है कि नाई, मार के आगे भूतो भागत है, तू तो इंसान हू। अरे राम हो, एने से ना मनिहे, इनका सबक सिखावे खातिर ना दिमाग से काम लेके पड़े। हाँ। अरे चौधरी, हम एका नाय कहत है कि तू चौधरियाना छोड़ दा। हमार कहे के मतलब ई रहन कि कुछ कामो कइ लेवा करा, लेकिन अब तू कुछ जिन करा और हमका माफ कइ दे जौन हम तोका काम करे कहे हैं। और रही बात रखे के, जब तक तोहार मन के हमका रखे, नहीं त भगाई दे। हाँ, अब आई हू घाटे पे। सुना, हम जात ही पचौड़ी लाल खिया चौधरियाना करई, हुआँ साहब जौन खेत जोता है, ओमे गोड़ को जोन्हरी बोऊ। ठीक है, जा। हाँ, ठीक बा। चौधरी गएन चौधरियाना करई, अब लौटिहैं दूसरिन मीटिंग, आ कहे यहाँ अउबे जाबे बोवे जोन्हरी। आज उहे इनका सबक सिखाउब। इनके आवे से पहिले ना हम जाई आपन काम कइ लेई। हाँ। चलत ही इहीं अगुवई खन के गाड़ दे, काहे से कि जब हमरे चौधरी इहीं खेतवा गोड़े, त इहीं अगुवई शुरू करिहें। आ जब अगुवा से शुरू करिहें, जब खनिहें त मछरिए पइहें हइये, आ जब मछरिए पइहें, त हमका घरा ले आके देबे करिहें बनवे खातिर। जब बनवे खातिर देइहें, तब मजा आए। हाँ। अब काम होइ गवा। चौधरियाइन, हे चौधरियाइन, अरे सुनतहु हो चौधरियाइन? हाँ चौधरी, का भा? एक काम करा, पानी ले आवता, हमरे बहुत तेज पियास लागा है, पीबे। ठीक है, ले आवत ही। लेके आवता। अब हम जाते ही खेते में, जा कुदार ले आवा और जोन्हरी जाई बोई देई, जौने बरसों से पहले जाम जाए। ठीक है। हाँ, जा लेके आवा। ला कुदार, ला जोन्हरी। जाते ही हम। ठीक है, जा। जा चौधरी जा, अब मजा आए। सरवा मौसम खराब चलता है, एक काम करी, थोड़े थोड़ छीट के बोई देई, नाहीं त का पता बरस देत खराब होइ जाए। हाँ। अरे मछरी, उहो हमरे खेतवा में। अरे वाह, ई तो खुशी वाली बात है। एक काम करी, जाई एका अपने चौधरियाइन के दइ देई, बनवत रहे तब, ओकरे बाद आई जौन बचा कुचा है गोड़ देई, तब आराम से जाबई खाबई। हाँ। चौधरियाइन, हे चौधरियाइन, अरे सुनतहु हो? अरे का भा चौधरी, बहुत जल्दी जोन्हरिया बोइ लिहा। अरे हियाँ आवत बतावत ही। अच्छा ठीक है, आवत ही। हाँ, हाँ, आवा जल्दी। हना ला मछरी और जाए के खूब बढ़िया से बनवा, जाई तबले जौन जोन्हरिया बची है उहो बोई देई, तब हुआँ से आउब त खाबई एका। अच्छा, उ सब ठीक है, लेकिन तू ई मछरिया कहाँ से पाया है? अरे खेतवा गोड़त रहत ना, उही में पाए है। अच्छा, हाँ। लावा हम बनाए देबै। ठीक है, हम जात ही गोड़ई। ठीक है, जा। जा चौधरी जा, लौट के आवा तो हम तोका मछरी बने खियावत ही। ऐसे करी, अब की दाएं एक ओरिये से गोड़े शुरू करी, का पता मछरिया और मिल जाए। हाँ। अरे राम हो, मछरी के चक्कर में सरवा एक्को दाय सोहताबो नाई किहे, पूरा खेतवो गोड़ डाले, तब नाई एक्को मिली। उहे एक मिली रही, तब से एक्को दाय मिलबई नाई किहे। चला जाए दे, कौनो बात नाई है, कम से कम यही बहाने हमार पूरा जोन्हरिया त बोआई गई। हाँ, अब चली घरे, मछरी बनिन होए, आराम से गरमई गरम खाई, थकान दूर होई। हाँ, केवाड़ा बंद है, चौधरियाइन हमरे कहाँ गइन? हमरे बड़ी तेज भूख लाग है, पूछी मछरी बनाए हन कि नाई? चौधरियाइन, हे चौधरियाइन, अरे कहाँ गऊ हो? का हुआ, तोहका पहुँचे देर नाई होत, हमका बोलावे लागत है? कौनो काम करत रहू का? और का, हम बर्तन धोवत रहे हैं। अच्छा, अच्छा। अच्छा, ये बताओ, मछरी बनाए हो कि नहीं? मछरी? केस मछरी? अरे, जवन तोहका लइया के देहे रहे मछरिया हम। अरे, तू कब हमका मछरी ले आके देहे रहे? अरे, तोहरे याद ना आया है, जवन इतनी बड़ी मछरिया दी रहे? हे देखा, हमरे को सजिन लगवावा, न इतनी बड़ी, न इतनी छोट, हमका कौनो मछरी ना ले आके देहे रहे। लागत है तू रहमैया ना आई हू, अब तोहार हड्डी तोड़े के पड़ी। ज्यादा पगला न हो। अरे गाँव वाले भैया रे, दौड़त जाओ। हमका लागत है हमरा चौधरी पगला गया है। अरे हमका मार देंगे। अरे गाँव वाले भैया रे, दौड़त जाओ। अरे छोड़े यार इनका। हम मारी डालब। अरे चौधरी, काहे चौधरिया के मारत है राजू? अरे यार पूछा जिन, इनकर वैसे सहूर ही है, इनका हम मछरी लइया के दे रहे बनवाई खातिर, ए बनाइन नाई, कहत हन हमका मछरिये दे रहे हैं। नाही भैया, एन हमका मछरी लेके देहन नाई रहन, झूठ बोलता है। कहो चौधरी, तू झूठ बोलता है? अरे नाही यार भैया, उ खुदे झूठ बोलत बाटे, ओका हम लइया के मछरी देहे रहे। अच्छा भैया, इनसे पूछा, मछरिया कहाँ से ले आके देहे रहन हमका? हाँ, हाँ, मछली कहाँ से लाके दे रहा, बतावा? सुना, हम गए रहे खेत में जोन्हरी बोवे, वही खेतवा गोड़त रहे, वही में पाए है। देखा भैया, देखा, खेत गोड़त रहन। बतावा, कतौ सूखी मिट्टी में मछरी मिलत है? नहीं, नहीं, तू सही कहत हऊ। अरे यार भैया, विश्वास माना हमरे ऊपर, हम खेतवा में मछरिये पाए रहे और एका लइया के देहे रहे। ए भैया, देख ला, हमका लागत है हमरे चौधरी सही सही पगलाइ गया हैं। इनका ई पेड़े में बांध के जा, नहीं तू से चला जाबा ना तो हमका मारत मारत हमार जान ले लेइहैं। हाँ चौधरी, तू सही कहत हऊ, हमहू के लागत है चौधरी पगलाइ गया हैं। चला भाई, इनका पेड़े में बांध दे। अरे यार, छोड़ते तू सब। हे, छोड़ा, त इनका हम आज काट के फेंक देबई। रस्सी ले आओ, रस्सी। ठीक है, ले आओ तही। अरे यार, तू सब हमका नासे ही बांधत आत गया। पगलान हम नाई, ऊ है पगलान। ला भैया, ला। ला भैया, ला, बांधा जल्दी। चला भैया रे, अब इनका कस के बांध दी नहीं। चलो, चलो। और चौधरियाइन, तू अब घबराऊ जिन, इनका बहुत टाइट बांधे ही, ये छोड़ाई नहीं पाई। हाँ, हाँ भैया रे, तोसे बहुत बहुत धन्यवाद। हाँ, अब जाते ही, आओ जा। चौधरी, तू ही रहा, हम अंदरों से बहरवा आवत ही। अरे रुक, तोहका बताइत है। सरहन गड़िया के जियरा लगा के बांध दीने हन का? अरे मोरे माई हो। हाय। हे चौधरी, हे, ला मछरिया खाबा? जो ले आइ दे रहा हमका, उहे मछरिया अटे, ला खाई लिया। अरे गाँव वाले दौड़त जा हो, या मछरिया लीन बाटइ। अरे आवत जा भैया, आवत जा। अबहीं का करत हत गया तू सब? अरे का भा चौधरी, काहे हल्ला मचावता हो? अरे यार भैया, ये भाई हमको मछरिया दिखावत रही। अरे भैया, हम कहाँ मछरी ली नहीं? कहाँ देखा? कहाँ ली नहीं? कहाँ से इनके दिखाऊ? अरे यार चौधरी, सही में तू एकदम पागल हो चुका है। हे भैया, चला जा, जा अपने घरे, अगर इनके चक्कर में रहबा ना, अपने सब पूरा दिन बेकार जाए। अरे नहीं यार भैया, हम झूठ नहीं बोलते हैं, ई लीन रही मछरी। तू एकदम झूठ बोलता है और तू एकदम पागल हो चुका है। चला हो। हाँ, चला। अगर हम छूटे पाइत ना, तोहार जान लइ लेत हरामजादऊ। हे चौधरी, ऐसे खड़ा रहा, तोहरे दीदी को बुलावत ही फोन कइके। अरे काहे पगलान है ताई, का करे ओको परेशान करते हैं? चुप मारे खड़ा ही रहा। हमरे मोबाइलिया में केहू फोन आवत है का? तनी देखी तो। अरे, ई तो भौजी के फोन है। हेलो। हाँ दीदी, नमस्ते। हाँ भौजी, नमस्ते। का हाल है? अरे का बताई दीदी, कुछ कहत नाय बनत बा। का बा भौजी, बतावा। तोहार भैया ना पगलाइ गए हैं, बहुत आव बाव बकत हैं। अगर गाँव वाले उनका पेड़े में रस्सी से बांधे ना होते ना, हमका तो मारिन डलतेन। का कहत हो भौजी, भैया पगलाइ गए हैं? हाँ, हम तो कहत ही दीदी, अगर तोहरे जानकारी में कौनो ओझा सोखा होत, लिया के चली अउतू, इनका झराइ देतू। हम तो नई नवेली अही, केकरे लगे जाई? तू घबरा जिन भौजी, हमरे एक्कै भाई है, हम उनका कुछ होए न देबै। हमरे गाँव में बहुत जाना माना ओझा है, हम उनका लियाइ के आवत ही। ठीक है दीदी, जल्दी आवा, फोन रखत ही हम। हाँ ठीक है, रखा। का होइ गया हमरे भाई के? चली इनका बुलाई और हमका लिया के चलइए। हे सुनता हो, हियाँ आवा। हाँ, का भा? हमरे भैया ना पगलाइ गए हैं, जौन अपने गाँव में चिमरखा ओझा हैं, उनका लिया के चला हमरे नैहरे। ठीक है, लिया के चलते रह जा, पैंट पहन के आइए। हमरे भाई के जीव निकलता है, तोका पैंट लागा है, ऐसे चला। अरे चड्ढवे में? ए ससुराल चलता है तो बराते थोड़ी ना। चड्ढवा निकार के चली? नहीं, नहीं, चड्ढवा जिन निकारा, चला वैसे नहीं। चला, आओ जल्दी से। चला। अउते होइहैं दीदी, आवे दीदी के, उन्हों के सामने तोका पागल घोषित कइ देब। और काउ कहत रहे हैं, तोहरी के 20 जने अइहैं जइहैं, देखी तो हमका कैसे भगावत है। आवे दीदी के। का हो, काहे खातिर पगलान है? का चीज की कमी है तोहका? अरे राजू, पगलान हम नाहीं, पगलान तू हा। अगर हम तोहका चीन्हत जानत न होइत तब कहते हमका हमार मेहरारू पगलवाए बस। देखत हूँ दीदी, देखत हूँ, हम तो इनका कुछ करतउ नाहीं, आराम से यहाँ खड़ी है तोरे सामने, देखा कैसे कहत हा हमका। हाँ, हाँ भौजी, देखत ही, तू टेंशन जिन ला, हम ओझा लियाइ के आई ही, सब ठीक कर दिही भाई। का रे बिट्टी, इही के नाईं तहूँ पगला गई है का? एकरे के हम जौन तई हमरे खातिर ओझा बैद लिया के चली आई है। भैया तू चुप रहा, पागल मनई का कही हम पागल ही? या ओझा आई है, खुदे देख लेही के पागल है के नाहीं। बाबा, देखा तनी रच के। हाँ, हाँ, देखत ही। पहले जा चटाई लेके आओ, बिछावा, तब बैठ के देखब। भौजी, जा चटाइये ले आओ। ठीक है दीदी, हम ले आवत ही। हाँ। या धरती बान्हे, आसमान बान्हे, बाँधे तीनों लोक, साथे साथे बिलारी के पाद बान्हे। बच्ची, पहले इनका रस्सी खोला। हाँ, ठीक है बाबा, खोलत ही। हे दीदी, तू रुका, तू जिन खोला, हम इनका खोलत ही। तू दू जने इनका पकड़ा कस के, अगर छोड़ाए पइहें ना, हमका बहुत मरिहें। अच्छा, ठीक है। हाँ। आओ, पकड़ा हो। हाँ, हाँ, खोल के लेके आवा, मेरे सामने बैठावा इनका। हाँ बच्ची, तू जौन जौन सामान मंगाए रहे, लेके आए हू? हाँ बाबा, यह ले ही, कुल सामान ले ही। लाई आवा। ओझा करथेन ओझाई, घर में एक दुई लवांग खसका, भुतवा अउरउ नौठे अटका, देसवा कैसे रहिए राम। अरे आहरी गइलू, आहरी गइलू, गइलू बसवरिया, बसवा के खोख लागल, फाट गई चुनरिया। अरे सोना झब्बा झूलत है, नरियरवा पक्का बोलत है। मनवा ठाकुर बैठा बा, चौधरिया सार ऐठा बा। हट! अरे ये भैया बिट्टी, अरे ई हमरे बस के नाई है, जवन तेज लात मारेस, हमार पूरा सिस्टमो हिल गया। अबहीं अगर हियाँ रुकब ना, तो एक आध लात और मार दे। अब की बार मारे तो हमार कचुम्मरे निकल जाए। ऐसे ठीक हम पहले हियाँ से भाग ले। आवा, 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 ओझाई कहे जाए और आवा। हाँ? नहीं, नहीं। नहीं, हम पगला नहीं, आवा, हमका सही कहे जा। हाँ। बाबा कहाँ जात है, एक दाईं और देख ला। नहीं, नहीं, अब इनका हम एक्को दाईं ना देखब। रुक तोरी ओझा की। हे, तोहन छोड़ रे हमका, छोड़। नहीं दीदी, इनका छोड़ू जिन, हम तो कहते हैं इनका फिर से बांध दा, नहीं तो हमका बहुत मरिहैं। हाँ, चलो बांधा। अरे नहीं हे, हे, अरे छोड़ हमका। हे बांध जिन, हमार पूरा देहिए पिरात है। अरे बांध जिन, हाय, अरे राम हो, इन्हन मार डलही हमका का। अरे माई हो, हाय। भौजी, अब तू इनका संभारा, हम जाते ही दूसर ओझा लियाई के आइत है। अगर ओझा से ना काम होए ना, तो इनका डॉक्टरी में लियाई चलबई। ठीक है दीदी। हाँ, आओ चला। चला। हे चौधरियाइन, अब हम तोसे हार गए ही, अब हम तोहके कतौ न भगाउब। अब तुहिन हमार जिंदगी भर के मेहरारू अहू, हमका मारू, भूख पियास के मारी मार डालत अहू, अब तो खोल द हमका। कहो चौधरी, आ गया घाटे पे, हमका ले आवत रहा घाटे पे ना? हाँ, हाँ, हम आ गए घाटे पे, घाटे पर के पनियो पी ले है। अच्छा। हाँ। ठीक है, अब हम खोल देत ही, लेकिन भगउबो तो ना ना? नाही, नाही, अब हम तोहका ना भगाउब।